अरे दखिनहा, पूछा ना, काहे का नाय चाही। बुढ़िया हमार काव नाय कहि देत। तीन बार मन बनाएन महीना भर मा कि लाओ चली जाई, चली जाई, लेकिन बूढ़ा हमार कहिए जे पापिन हुए, जे पाप किहे हुए, उ जाए कुंभ नहाए। हम कउनो पापिन अही? अपने जिंदगी में अथी चिउटी न मारे देहन। हैं? अब अपने मुँह से कोई ना कहत हम पाप किहे ही बहिनी। अरे बड़की जीजी, एक बात बताओ, चिउटी मारे का केहू जानबूझ के तो मारत ना, चिउटी उटी गोड़े के तरे दबाई गे तो दबाई गे। का बूढ़ा निचवा मुँह कइके अँखिया गड़ाए चलत ही रहतवा मा कि चिउटी न दबाए? अतना तो न देख के चली होइहैं जिंदगी भर। अरे हम ई पूछत ही, तू देवरान जेठान ऐसे जड़ानी नहीं रहबू कि कुछ आगे के सोचत जाबू? अब कवन जाड़ रहि गा जौन दादा कौरा जलाए तापी रही है। हे ललका, जेकरे देहिया में खुनवा है ना, उ ना जड़ाए, और जेकरे देहिया में खुनवा ना है ना, उ जड़ाए। आखिरकार मौसमवा बिचवा बिचवा में खराब ना होइ जात है? मौनी अमावस्या का बरसात होइ गए, और तो और अब देख ला बसंत आइ गा तब घेर लिहे, तो जड़वा होत तो हइये है। ए जीजी, बुरा ना मानियो, ई बात अगर दखिनहा कहे ना तो एक बार का नीको लागे, पातर नीमर ही। तोहरे तो हमें ना लागत कि कौनो प्रकार के खून के कमी हुए। ए बहिनी, हमार शरीरिया केवल फूलिन ही बस। और तुहें सही बताई ललका बहिनी, हीमोग्लोबिन का होत है, उ कम आवा है हमरे। ये झिनकू क बप्पा रोजै कहत हैं कि पालक वालक खाती रहा, हरा साग पात खा, तो हीमोग्लोबिन पूर होइ जाए। लेकिन का बताई, अब की तो हमका सगवा तनिको नीकै नाय लागत है, बल्कि पूछा दखिनाही से, हम कहेन तय बनाए के एक दिन एक कटोरिया दे, के जान तोहरे न हथवा के नीक लागे। अब की हमका आपन बनावा सगवै नाय नीक लागत है। अच्छा जीजी, तब तो समझ जा कि थायराइड वायराइड चेक करावो, तब्बे पता चले कि काहे मोटात हो। थायराइड भी दुई तरह का होत है जीजी, एक तो पतरवावत है, एक मोटवावत। हमें लागत तुका मोटवावे वाली होइ गए है। आ तू काहे टंगिया उठाए के अजीब तरह चलतिया? ऐ हमार जीजी, पूछा ना, कल्हिया दवाई के शीशी धरी रही तखवा पा, लड़िकवा हमार डंडा से ढकेली दिहिस, गिरी गा निचवा, आ उ फूटि गए शीशिया, बस वही के कचवा हमरे गोड़वा मा धंसी गा। ए बहिनी, मट्टी के तेल वेल डारे हो तू, नाई पट्टी वट्टी बंधाए ले तू, कहूँ पाके फूटे। नाही, ज्यादा ना लागे, तनी के चीर देहे बा, धंसा ना है, चीर देहे बा, बगलिया से निकारि देहेन, मिट्टी के तेल डारि देहेन, ठिकाई गा बा, अब कौनो और दिक्कत ही ना आए बा। एक बात ही, घमवा में बैठ जाए, आगिया कगवा बैठ जाए, तब्बे मजा आवत है। और जड़ात है जीजी, बेशक घमवा निकरे लाग है, लेकिन गलन यहाँ है, घरा में चला जा तो ठंडी लागत, बहरवा बैठ जा तो घमसत है। अरे ललका, थोड़े लकड़िया बची रही, हम कहे अगली सलिया तक खराब ही होइ जाए, घुनी जाए, कहाँ धरबे करबे। जहाँ धरा टूट टूट के गिरत, हम कहे जलाए जुलाए के छुट्टी करी, अबे 10-5 दिन के जौन जाड़ है, फिर अगले साल का अगले साल देखा जाए। अब मोट मोट हुआ तो धई देत उठाए कहूँ, यही कैनी कैनी असिया है बहिनी। हे जीजी, एक बात कहा रहन, चल तू नहाए आवा जात कुंभ, 144 साल बाद लाग है, फिर न लागे, जानियो। अब पता ना यह जीवन में लागे कि न लागे। अब का अपने सब 150-200 साल जिया जाए? बहिनी, तोहरे तो सास नंदा है ना, जेही घर सास नंदा तेही घर होए आनंदा। तू तो चली जाबू, लेकिन हमरे घरे कई सीन है कि हमार बूढ़ा जाने भय पाए जाए तो जाए न दइहें, कौनो मेर न जाए दइहें हमका। एक बात यह है हमरे बूढ़ा के बहिनी, जाए के सुन लइहें, रोकिहें ना, अपना ना जइहें तो ना जइहें। हाँ, वो और उल्टा अगर पेंशन फेंशन आए रहत है तो खर्चा करे के रुपया पैसा दे दिए थी। हाँ, इतने का तो भल यहाँ तोहार बूढ़ा, चाहे बस जो लड़क्का झगड़क्का हाँ, लेकिन ई सब चीज में आगे रहत ही। हमरे तो उनके पानी पड़ जात है, जैसे सुन लेथी कि कहूँ जात यहाँ, कि कुछ ये नीक खात यहाँ, कुछ नीक पहिरत यहाँ। बस बहिनी, लड़ाका होइ जात ही, लड़ब शुरू कइ दिया थी। अच्छा एक बात यह, कौनो जुगाड़ लगावा जिज्जी, और जब तक तू ना जाबू तब तक मजा आए ना हुआँ। अरे जिज्जी, एक काम करा ना, कौनो बहाना मारी ला, चला, बस बताए के जाबू तो जाए ना देइहैं ये। चला ठीक है, अब तोहरे सब साथ देबू तब बात बन जाए। चली जिज्जी, कलुआ आए होए स्कूले से, खाब वाब दे दियो का। अरे त आज इतना जल्दी आ जाए कलुआ? अरे जिज्जी पूछा ना, इतना जल्दी वाली बात ना है ना। वहाँ ट्यूशन लाग है, एक्स्ट्रा क्लास चलती ना, और तो बस छुट्टी है, तो गा रहा एक्स्ट्रा पढ़े। अच्छा जिज्जी चली देखी, बूढ़ा नहाए वहाए हुए, खाए ले, हम तो बताए के जाबे उनसे। अब एन्हनौ जाए का कहत यहाँ, अब बुढ़िया हमार तनिकौ ना सुने का तैयारी है। कवन जुगाड़ भिड़ाई गंगा मैया, बोलावा डुबकी लगाई तोहरे मा, कैसे करी? हैं? और जानी भे गई बूढ़ा हमार तो सही बतावत ही बहिनी लोग, अतनी पापी नहीं कि हमार जियरे लइके छोड़े। दुलहिन, खाबो आप बना कुछ कि बस कौरे तापत हू बैठी? अरे अम्मा, जब जाना थू खाब हमरे भिनौखै बनि जात है, तो कौरा तापे के कौन बात यह है? तनी लकड़िया फालतू देखात रही, हम कहला जलाए जुलाए डारी, चुरकुनिया बची रही जुआन वहाँ आए। दुखी है मन बैठी है, सोचत यही का बताई। काहे दुखी है बहिनी? पूछा ना अम्मा, बाबू के तबीयत बहुत खराब है। अब लइ गा हाँ गोंडा जिला अस्पताल, कहत है डॉक्टर आईसीयू में जाए के परे, कोमा में भर्ती करावे के परे। बा वही चक्कर में परेशान यही। माई के फोन आ रहा, अब करबे फोनवा, तब पता लागे का भा का ना भा। अच्छा लावा, हमका चार कवर दइ दा, खाए ली। जात रहेन है भैंसियन का बगीवा में खुटियावे। बहिनी दुखो का बात सुन के खाए खाए परी है। अक्को दाएं न पूछी कि हाल चाल कैला, कैसे जाए देइहैं ये हमका। हम तो समझ ना पावत ही। बहिनी दिमाग खराब है। ये बुढ़िया से का का झूठ बोले के परे। भगवान हमरे बाबू के रक्षा किहा। एक बाबू के नाम पर झूठ बोल के हम गंगा नहा जाबे ही। का बरबरात है मटकी? जानत है हम ऊँचे सुनी थी, तो धीरे धीरे काहे बोलत है? कौनो गौने आए है ते? कुछ ना अम्मा, खबवा लाई थी। दलिया चौरा बनाए हू, रोटी नाई बनाए हू। ए अम्मा, तोहार हमरे समझन में नाई आवत। जब दाल चाउर बनाई थी तो कहत हू रोटी दे दे, जब रोटी सब्जी बनाई दी तो कहत हू हमें दलिया चौरा खाए में नीक लागत है। पहिले एक बार कंफर्म कइ दे, तुका का नीक लागत, वह बनाई देवा करी। अरे बहिनी, पूछिन लेवा करा, उठी तो तोहरे बराबर है हम जाई थी। रोज एक्के चीज ना खाए के मन कहत, महीनन से दाल भात खात ही। काहे महीनन से खाती है? अबे परौं संझवा का रोटी नाय बनाए रहे ने। अब झिनकू के बप्पा होइगा 1.5 महीना, अइबे नाय भए घरे। जब वो रहत है तो रोजे रोटिया बनत है। अब मर्दे का तो बिना रोटी के चलत नाय। मेहररुअन के कौनो बातिन नाय ना। हाँ रे, परौं बनी रही, ध्यान है नाय रहे। अच्छा ला हम खाई ली। बड़ी कठोर ही बुढ़िया, एक चक्कर नाय कहती कि अपने बाप के बातचीत कैला, हाल चाल लैला ना, कौनो मतलब नाय है, बस पेलो पेल लगाए है। हाँ, सोचत हुए ज्यादा हमदर्दी देखौबे तो कहूँ नैहरे जाए का ना कहि दे, लेकिन हम कहब, लाओ जुगाड़ लगाई, यस तो ये नाय कहे वाली हैं कि जा तू चली जा। एक बार यहाँ ना कहती हैं कि दुखी ना हुआ, ठीक हो जाइहैं। नाम, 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 नाम। हेलो माई। हाँ माई, कैसे हैं बाबू? भर्ती होइ गए? अच्छा, वार्ड में है का आईसीयू में? आईसीयू में, हाँ। अच्छा माई, अरे माई, हम ना आए पउबे, हम चली अउबे त बूढ़ा के बनाए खवाए के, जनती नहीं है ठंडी के महीना बूढ़ मनई। हाँ माई। सब नात बात आवत हैं, सारे रिश्तेदार आवत हैं। अच्छा। ला बहिनी, खाए ले। नहीं, बूढ़ा के तबीयत तो ठीक ही खात ही। चला ठीक है माई, देखब, मुश्किल है हमारा। अरे बहिनी, पनिया ना दू, पनिया दे दे। ए अम्मा, दिमकवा नाई काम करत है। जनती नहीं माई बाप से बढ़ के कौनो चीज नाई होत है। अब बिटिया ही तो का भा, जियरा तो लागे है वही मा। कौन मेर हमें पैदा किहे, पाले पोसे, बड़ा किहे, बियाह गवन किहे, अपने घरे पठाई दे। आज मुसीबत मा है, ये जिम्मेदारी के बोझ तले दबी है कि उनका देखाई ना जा सके। अरे गोंडा कौन बहुत दूर ही, चली जाओ सबेरे सवारी से, टाटा जात ही, संझा चली आओ देख के। अरे ना अम्मा, अस ना जात बनता, कौनो नात बात ही। अब जाबे अम्मा का समझौबे बुझौबे, अम्मा के साथे रहबे, तनी के धीर धरौबे उनका 2-4 दिन, जब तक ठिकाते ना बप्पा। अस ना बात बनत अम्मा हो जात, या तो ना जाई। तो जा बहिनी, चली जा, 2-4 रोज का चली जा, हम कौनो मेर नून रोटी बनाउब, खाब नून भात। लेकिन अम्मा तोहार देख रेख कैसे होए, ग्वारू बछरू वहाँ, गाय भैंस यहाँ, रहाय दे, हम ना जाबे। देखा दुलहिन, चली जा, नाही तो बाद में कौनो बात न बने तो पछताए के हो जाए, माई बाप रोज नाई मिलते। हाँ अम्मा, बतिया सही कहत है। ना होए ना, तू गइया भैंसिया का कलुआ अलुआ से कहि के बंधवाई लेवा किहो। काहे ललका दखिनहा नाई यहाँ? अरे वहू सभे कहूँ जाबे यहाँ। अच्छा, अच्छा। ले तो तू जाके तैयारी करा, हम जात ही भैंस खुटियावे बगिया में। होएगा जुगाड़ होएगा, जाब हम कुंभ प्रयागराज। हेलो ललका, तैयारी करा, अब हमार बूढ़ा कह दी सब्जी पूड़ी बनाए धरे ही, जल्दी से बांध ले, तीनों जनी के हिस्सा लै चलती है तो तू सब खाब बनवे में ना बाझियो। हाँ ठीक है, हाँ हाँ लै चलत ही। और वही बगिया को, अरे पुरुब वाली बगिया के ना मिलियो, पच्छू वाली के, पुरुब में गए हैं बूढ़ा भैंस खुटियावे, फिर समझ जइहैं। हाँ ठीक है दीदी, वहीं मिलबे। अरे वहीं कहाँ मिलबो बहिनी? अरे नहरिया पा। लागल प्रयागराज मेला, चला हो सखी गंगा नहाई आई। कौनो मेर बूढ़ा पटी यहाँ, जल्दी निकर जाई, नाई उनका मन बदल जाए ना, तो ना जाए देइहैं। ऐसे कहे रही ही, हियाँ सरजू नहनवा का हमरे साथे, पहिले कहीं जा चली जा, बादी में कलेश मचाए दिही ही। ए बड़की जिज्जी, हम तो जानत रहेन कि निकसब न होए पाए, लेकिन कुल भरम जाल छोड़ के जब निकरेन तो निकरी नहीं आएन। हम तो देखयू न गएन कि का आज बना है, का बिगड़ा है। इनसे कहेन कि तू देखे लड़िकन का, हम जाई थी नहाए आउब। अब पाँच डुब्बी हम आपन लगइबे, पाँच लड़िकन के पाँच पाँच, अब पाँच एनहू के नाम के लगाए देबे। अब बूढ़ा के भी पाँच ठो लगावे के है। हमहू यह करबे, हमहू करबे यह। पाँच आपन का, पाँच कलुआ के पापा के, पाँच कलुआ के, पाँच बसंतिया के। हम बताई बहिनी साफ सीधी बात, हम आपन लगइबे, झिनकू का लगइबे और झिनकू के बापा का लगइबे। हम ना लगइबे बूढ़ा टूढ़ा के। जब उनके पपनियों के जाति हम्मे झूठ बोल के जाए का परत है, तो उनके बुटकी हम काहे लगाई? पापिन हम अही रे कि तय, हैं? तहका जाइन का रहा तो सीधे सीधे बोल के जाते। बाप बेचारे के आड़ लइके जाए रही यहाँ। अगर सही के वे बीमार होइके आईसीयू में भर्ती हो जाए तो तू उनका दवाई पाती करबू? इतना झूठी नी। अरे या मोरी मैया, यहाँ तो बूढ़ा आई गई। हे भगवान, हम केतना सातिरपना करी, बुढ़िया हमार चोरी पकड़ी नी लियात है। एक बात बतावा, तू तो जात रहो गोंडा बाप का देखे, ई कहाँ जाई रही है? कुंभ के बसे में बैठे जाती है, हैं? इतना झूठ बोले के कहिस? अरे अम्मा, गलती भई गई, हम जानेन तू अस हम्मे जाए न देबू, तो हम कहन कि ला ऐसन चली जाई, जब चली जाई तब बताइत। एक बात तुमका ऐसा ना रहा ना बताइत। जे हमरे नाम के डुबकी ना लगावा चाहता है, उ बताए हमका। अरे ना अम्मा, ऐसी बात ना है, नहीं तो वैसन कहत रहेन है। तनी के उल्टा सीधा जब पीठ पिछिया बोल ही लेई थी ना, तो खानो हजम हो जात, गुस्सवा निकर जात है। अब्बे कह दी कि चला घरे, त महापापिन कह देबू। लेकिन जा, केहू पुण्य के राही में जात रहे, तो हमें ठेली ठेलवा नाई करे के चाही, रोक ना लगावे के चाही। अरे हम अतनी गिरी पापिन ना ही, एक दिन दुई दिन रह लेत कौनो मेर, अगर तू सोझे सोझे बताए के जातिउ, समझिउ? जा, अब जात यहाँ तो चली जा, लेकिन कभो हम्मे चरावे के कोशिश न किहू। हम तुहैं पैदा किहन, तू हम्मे नाय, समझ में आए? लेकिन हे अम्मा, एक बात बतावा, तू कैसे जानी हो जवन हियाँ बसे तक का पीछा कैली हो? कैसे जानेन है? जब तोहरे लगा से कौरवा पर से ललका दखिनहा बतलाए के जाति रही कि कुंभ नहाए चले के है, तो दूनो जनी रहिया में बतलाते गई। हम भैंसिया के कोयर चलावत रहन, हम सुनत रहन, हम जान गए जब ये दुइ जनी जाती हैं तो भला इनके गैंग के सरदार न जइहें, तू तो सरदार यहू ना इनके ग्रुप के लीडर। तो हम कहें लीडर न जाए, यह आ बहाना। और जुरते हम घरा में आयन खाब मांगे, तो जुरते तू एक बहाना मार दियो। हम समझ गए कि बच्चा हमार बहाना मार के जाबे यहाँ, लेकिन हम आइत ना हियाँ तक, चली जा तू। लेकिन हम तोहार झूठ साबित करे के मारा आयन कि तोहका एक बार झूठी साबित कर दी, जौने आगे से तू कौनो पुण्य के राही में जा तो झूठ बोल के ना जा। ये मोर अम्मा, गलती होइ गई, अब आगे से कहूँ जाबे नहाए धोए तो झूठ बोल के ना जाबे। माफ कइ दे अम्मा। हाँ काकी, माफ कइ दे। हाँ काकी, एक बात सुना, हम तो खुदे सोची थी कि हमरे हाथे गोड़न जीव जहान ना रहि गा है, अब इतना पैदर ना चल पाउब, हमार लड़के बच्चे जाए पुण्य उन्य कइ आवे, अब हम ही दुआर मुहार लखाए का। लेकिन तोहरे सब हमहिन से फ्रॉड करे में बाझी है। अब जा, खुशी से जाऊ, और जवन कुछ मेला ठेला में बच के रहिउ, जानी बहुत भगदड़ो मच गया रही, बहुत मनई मरिउ गा हैं। अम्मा, हमसे गलती होइ गए। कौनो बात नाहीं बिटिया, रोआवा ना, जा, जा, तू हमका गलत समझा, तू हम ना तुहे गलत समझी। देखियो ललका, देखी दखिनहा, हमें नाहीं अंदाजा रहा कि हमार बूढ़ा तनी अच्छी यहाँ। हम तो जानत रहन हर चीज जगहिया जाए का रोकत ही तो महू का रोकिहैं, लेकिन आज हमार जीव भरि आवा, हमार दिल जीत लिही हमार बूढ़ा। हाँ, हाँ, चला, अब भारिन मन से जाए का परे। हाँ। आप सबका वीडियो कैसा लगा? हमार सोच गलत है कि हमरे बूढ़ा के? दोनों जने कमेंट कइके बतावत जइहें दोनों जने के बारे में। हाँ, रोवत यही बोली नाहीं पावत है। और लाइक, कमेंट, शेयर करब ना भुलइहें।